वैसे बड़की जिज्जी बहुत सही फार्मूला बताए दिहिस दुलहिनिया, एकदम 2 घंटा में सारा काम खतम। और का ललका जिज्जी, कहाँ दिन भर यही टहली भिरानी रहत रहन सब जनी। 3 बज जाती रही, 4 बज जाती रही। अब कहाँ आज 11 बजे सब काम समाप्त। अरे बहिनी, हमरे पतोहिया के दिमाग रहा, जानियो। सही कही जिज्जी, बहुत सही दिमाग लगाइस पतोहिया। दानी उठा थू अम्मा, जब हमार बूढ़ी हमरे अम्मा के चिल्लाती रही, तो हमार माई ऐसे कलती रही ही। यक्कई हाथ में सारा काम कई दलावती रही, तब वही लागे बैठती रही। अरे दुलहिन, धनी है तोहारी माई और धनी है तू। हाँ, कम से कम हमरे सबका बुढ़िया का गारी सुने से तो बचायू। ए जिज्जी, यही खुशी में आज चला पार्टी मनावा जाए। पार्टी? केथू पार्टी ललका जिज्जी? अभी नहीं बड़की जिज्जी बतावे। अरे बहिनी, चला कुछ बनावा खावा जाए, और कौन पार्टी हुए? उतना पैसा तो बाई ना कि मार्केट से मंगावा जाए। बड़की भौजी, ए बड़की भौजी। अब लिया ले बहिनी, ई के आई गवा? अरे जिज्जी, हमका लागत बा सुखे भैया हुए। देखा तो दुलहिन के हुए। बनवारी भैया, ए बनवारी भैया। ए बूढ़ा, थुक्के ताता हुए, थुक्के। देखा तो दुलहिन के थुक ताई बलावत है। ए भौजी, बनवारी भैया ना है? अरे भैया होते तो देखते ना, कवन काम बा सुखे भैया बा कऊ से? हमरे सबसे बताई दिया, हमरे सब बताई दिया। का बताई, ये तो बड़े चक्कर में पड़ गए। हम तो जनते ही नाहीं रहन कि बनवारी भैया मिलबे न करिहैं। भंडा फोर होइ जाए तब तो। एक काम करत हई, चलत हई झूठ बोली दिया। अरे का बा सुखे भैया, अपने में गुनुन गुनुन करत है। जवन कुछ कहे के होए बताई दिया हमरे सबसे, हमरे सब कही दिया। ए सुखे भैया, हमका लागत बा तू कुछ छुपावत है। अरे नाही दखिनहा भौजी, कुछ छुपावत नाही है। तब बता काहे ना भैया, साफ है साफ है, कवन काम बा झिनकू के बप्पा से? अब तो देख लिहा ना है, लावा दई दी झूठ मूठ बोल के। ए बड़की भौजी, बनवारी भैया दो ठो टॉनिक मंगाई रहे, दुई बोतले में, उहै लाए रहन पहुँचावे। टॉनिक? हाँ भौजी, टॉनिक। कहत रहे बन्ने दुबराए जात है एनहन बीचे, तो दुई बोतल टॉनिकिया ला आया, पैसा वैसा देहे रहे हमका। अच्छा, अरे दे दिया सुखे भैया, दे दिया दुलहिनिया के हमरे। अब्बे हमरे बनवारी अइहैं तो हम दे दिया। ठीक बा भौजी। चला भैया, ये सब जनी तो जानत ही हैं टॉनिक आया है। अब जवन चीज हुए वका हम जानी थी कि तो बनवारी भैया जानत है। चली भैया, उल्लू बनाए दिया ना, कौनो खान निकल ले यहाँ से। बनवारी भैया अइहैं तो अपन निपटिहैं इनके सबसे। अरे ले आवा दुलहिन, ले आवा, देखी तब कवन टॉनिक आए। अरे बड़की जिज्जी, बड़ा तगड़ा टॉनिक लागत बा। हाँ ललका जिज्जी, एकदम ओरिजिनल वाला हुए। देखा यह भगवती का लूटू का, कहिया से हम कहती रहन कि झिनकू के बप्पा हमरी ताई टॉनिक लाए दिया, टॉनिक लाए दिया, बन्ने कमजोरी भई गबा हमरे। मुला जब कहा लाए हुए, अरे फिर रहो टॉनिक पी पी ताकत बढ़ावत है। वही तो वह बड़की जिज्जी, बन्ने कमजोरी हमरे भई गबा बहुत तगड़ी। मुला कहिया से कहत है चमेली के बप्पा का कि लाए दिया टॉनिकिया, लाए दिया, लेकिन जब कहा सुने हुए। बतावा भला, मेहरारून के ताई इनके सबके नाय आटत। अब अपने बदे दू दू बोतल टॉनिक मंगाए हैं। ओहो जिज्जी, मरी मरी टहरी करी अपने सब, अब टॉनिक पिए इनके सब। अरे अम्मा, बड़ी तगड़ी टॉनिक देखाती गया। हाँ रे दुलहिनिया, ब्रांडेड कंपनी का, ब्रांडेड। ए ललकी दखिनाही, एक ठो बहुत मस्त आइडिया आए बा हमरे दिमागवा में। कवन आइडिया बड़की जिज्जी? अरे दखिनाही, हम ई कहती रहन कि अबहीं ऑपरेशन से उठी है, ऑपरेशन ही शरीर बा हमार, तई टनिकिया हमहिन पी ली, जतनी कमजोरी समजोरी बा तौने दूर होइ जाए। अरे बड़की जिज्जी, एक्के बोतल थोड़ा बा, दुई बोतल बा, वही में से हमहू का दई दिया, हमरे बहुत कमजोरी होइ गई बा यह सही। एक आधा गिलास मिल जाए तबो हमार कमजोरिया दूर होइ जाए जिज्जी। अच्छा अच्छा ठीक बा, तहू पी लेहे वही में से, टेंशन ना ले। कोहो बड़की जिज्जी, दोनों जने खूब चतुराई लगाए है, हमका बाईकाट कई देबू का? अरे नाही ललका बहिनी, काहे तुमका बाईकाट कई दिया? तुहू एक आध दुई ढक्कन पी लिहू। ए दुलहिनिया, अबहीं सब टहल कई के आवत है, बन्ने हमरे कमजोरी देखाती है, देहिया यहाँ कांपती है। जा ले आओ गिलासवा तो, यही लागे टनिकिया पी ली। ठीक बा अम्मा, जात है। अच्छा हाँ, तीन गिलास लायो ना, एक ठो लइके आवा। अब तुहू का पिए क होए त गिलास और ले आऊ, अस्तारा। नहीं चाची, हमरे वतनी कमजोरी नाई ना, हम टानिक वानिक ना पियब। ले, तीनों दनी की ताई गिलास ले आयो। अरे दखिनाही, बड़ी ठंडी ठंडी बाय। ओरिजिनल दवाई हो, एकदम वाह मस्त टानिक बाय। अरे जीजी, एक घंटा देखा दिखावा हा, लौटू और तू दिया तू दुई ढक्कन जल्दी। ले, ले, हने ले। बस। अरे जीजी, बहुत नीक टानिक देखात बा। दुई चम्मच और नाई दियतिउ। अरे रहि जा, टानिक होए, टानिक की नाई पिया। हाँ, अब तू रहइ दिया दखिनाहा लिए का। लावा हमहू दिया बड़की जीजी। लावा कम से कम चार पाँच घूंट दिया। कम से कम कुछ तो कमजोरिया दूर होए। हाँ, हाँ, ले, ले, ले। अरे जीजी, डारे रहा, डारे रहा। वाह, मस्त महकत बा। अंगुराहिन, अंगुराहिन। हमरी जान अंगुरवा वाली टनिकिया हुए। आहा, वाह, मस्त टनिक बा। लावा दो घूंट और मारी। आहा, मजा आइ गा। अरे बड़की दीदी, बहुत नीक टॉनिक बा, तिनची और नाई दिया तू एक गिलास। अब हक बहिनी, अब हक ललका बहिनी, बन्ने कड़ुआत बा हमका जैसे। अरे जिज्जी, त जानतू ना, जवन दवाई कड़वी रहत है, उ ज्यादा तगड़ा फायदा करत है। हाँ जिज्जी, एकदम ओरिजिनल वाला टॉनिक हुआ। हाँ? अच्छा, हे जिज्जी, हम तो कहत हई, रोज रोज काव पिए के झंझट लगावे। लावा, एक दिन में कहानी खतम कइ दिया जाए, और जवन कुछ ताकत हुए खो यही लागे होई जाए। और का जिज्जी, नाहीं तोहार कौनो भरोसा नाहीं ना। धरे रहा हमरे सबके लुकवाई के, तो कि अकेले ना गाँठी दिया। अरे जा ललकी दखिनाही, ऐसा ना करब हम। मोला नीक बहुत लागत बा, तनिकिया, इहे मन कहत बा और पी हमहू। उहे तो कहत हई हो जिज्जी, लावा अरुआड़ा गिलासवा में, अका बोतलवा का अरुआड़ा। जा बहिनी, एक बोतल टॉनिक पी लिहू सब जनी, अब का खतम कइ दियबू। ये जिज्जी, जौने दुगनी ताकत होई जाए आज। अरे लाओ तू दीदी दे तू। अरे ए ताती, मम्मी हो, तावा ले दुलहिनिया तावा। अपने पतोहिया के नकल उतारे लागी बूढ़ा। अरे अम्मा, हम ई कहत हई, एक बोतल पी लिहू तीनों दनी। अब अतई बोतलिया धई दिया, बिहान पियो। दवाई धीरे धीरे अथल कलत है, यत्ते बैद नाय। देखा दुलहिन, हम तोहार कुल बात मानेन आज तक जतना कहियो, लेकिन आज हम तोहार बात न मानब। यतना मस्त टॉनिक बा, एका छोड़ दी। दुइनो बोतल के टॉनिक यही लागे पियब हमरे सब, जौने एकदम कुल ताकत आजे आइ जाए। अले बूढ़ा, ऐसे ना टॉनिक पिया जात, एक एक महीना लाग जात है एक बोतल टॉनिक खतम कलाई में। अब ऐसे थद्दनी एक बोतल खतम कई देहे है। ए दुलहिन, ज्यादा ज्ञान ना बांटा, बहुत तू हुकुम चलावे लागी। अरे सास हमरे सब होई कि तू हुआ? हाँ, अब पतोहिए सास पे शासन चलाई है, अकिल बतावे आए है। हमका तो लागत बा ई टॉनिक ना कुछ और हुए। काहे से तिनके भर में इनके सब जनी बोलिया कैसे बदली गए? हमका तो लागत बा ई उहे हुए, जवन हमार बुढ़ाऊ मारा थे। बूढ़ा के चोरी चोरी पिछुआरवा बैठ के। अब कैसे कहबै करी बूढ़ा से? अब्बै कहब त मनबो न करिहैं। चला जाए दिया, जब नाय मानत यहाँ त पिए सब जनी। जवन हुए तवन देखा जाए। ए दुलहिनिया, खाली का है ते? हमार पकौड़ी खाए के मन कहत बा। जाए के जल्दी पकौड़ी छान के ला, जल्दी जा। यह दिया था, पतौली खाई है, पतौली। अरे ललकी, हमका लागत बा हम ओलई दात हई। अरे का कही दीदी, हमार तो पूरा शरीर एकदम झनझनाई गवा। ए दखिनाही, बहुत मस्त लागत बा। थोड़ी और खींच, खींच और थोड़ी खींच। दखिनाही, ए दखिनाही। अरे ललका जीजी, बहुत मजा आवत बा। ए बड़की दीदी, कितना अच्छा लागत बा ना? हाँ दखिनाही, चला और पिया जाए। एतई मतलब जवन हम ठक करत रहन, उ बतिया सही निकली। जवन हम सोचत रहन, उहई हुए इति दिया। हमार बुढ़ऊ बियल पिया थे, उहई बियलिया लाई लहे थुके भैया। टॉनिक डार के गाँठ लिही तीनों दनी। अब्बे देखा तमाशा होए, दाव भले में। का खाई हम तो लुकाई दाबे, ना बूढ़ा माई हमरे चिल्लाई है, काहे ना लुआती हूँ। अरे ए जीजी, तनिकिया पे बड़ी फुर्ती आवत बा। इहे मना कहत बा कि हम केतना टहल कई डराई। सही कहू ललका बहिनी, वैसे तो हमरे दुगुना चौगुना ज्वर होइगा। माने के परे एकदम ओरिजिनल वाली टॉनिक रही। अरे बहिनी, तबे तो हमरे झिंगू के बप्पा रोज इहे टॉनिकिया पीबे करत है, चोरी चोरी मंगाए के, तबे तो टनटनाबे करत है हमका। हाँ जिज्जी बतावा, सब जने टॉनिक पी पी अपना ताकत ही बढ़ावत रहे, हमरे सबका पता ही ना। अरे ए ललकी, एक चीज तो भुलाइन गई। का जिज्जी? कह दे हो तू, सुखे भैया थौ पताथ लाई लिया करा, और यह टॉनिकिया हमरी ताईं लाई दिया करा। हाँ बड़की दीदी, सही कहियो। तौने लोग देखे टॉनिक पी के एकदम मस्त होई जावत है। अरे बहिनी, सारी थकान मिट गई। ए बड़की दीदी, बन्ने गर्मी होत बा ई कोठरिया में। गर्मी होत बा, आवा चली बहिरे। हाँ बड़की दीदी, चला बहिरे, बहिरे बढ़िया हवा लागे मस्त। ए, अरे बड़की दीदी, अरे कैसन हमार गोड़वा हथवा लड़बड़ात बा हो, जैसे चक्कर आवत बा। चक्कर फक्कर कुछु नाहीं रे ललकी, उहे टॉनिकिया हुआ असर करत बा। चल उठ रे दखिनाही उठ, चल बहिरे हवा खावा जाए। चला दीदी चला। आहा, क्या मस्त गद्दा है। अरे बड़की दीदी, मजा आ गया मजा। ए बड़की दीदी, खड़ी हुआ, आज इतना ताकत आए के बा, चला बढ़िया स्टैंडर्ड रील बनावा जाए, तौने अपने सबके रील आज वायरल हो जाए। ए बड़की दीदी, आज हम गाउब और तू जम के नाचा। अरे ललकी, ऐसन डांस करब कि आज हमार रील वायरल हो जाए। चल गाओ गाना। करी घमे घमे काम, हमर जर जाता चाम। ले ले एगो क्रीम गोराए वाली। ओ करी घमे घमे काम, हमर जर जाता चाम। ले ले एगो क्रीम गोराए वाली। गोराए वाली हो, गोराए वाली हो, गोराए वाली। ले ले एगो क्रीम गोराए वाली। आहि रे हमारी मैया, ई का हुआ तबा? आइ गयो बूढ़ा। हे बूढ़ा पाउडर लगाइला, फिलना अइहैं जवानी। हाँ? बालों देखा बाल नहीं है, थम्पू का दिल करता है। अरे बालों देखा बाल नहीं है, थम्पू का दिल करता है। ए बूढ़ा कालिखा लगाइला, फिलना अइहैं जवानी। आहि रे हमारी मैया, पगलाइ गए हैं भतार काटी। आखिर का होई गा एन्हन का तीन चार बियरी। ए बूढ़ा जुल्फी कटाइला, फिलना अइहैं जवानी। अरे दैया रे दैया, एन्हन त गिरी गई। हे मोरी मैया रे, ई घुघुटाई भतार काटी हमरे दुपहरा फाटी परी। अरे रामो, अरे ना दैया, हमका निकालो रे। अरे मोरी मैया हो, आखिर का पी लिहे यहाँ एन्हन भतार काटी। अरे मोरी बहिनी, एन्हन से अर बिदाई लायक नाई ना, ना टंगरी वंगरी तूरी दई है। हाँ?